बहुत जाड़ है, बहुत जाड़ है अम्मा, बहुत जाड़ है। चाहवा वाहवा पियो अम्मा। नास कटऊ नहीं के, तोरे जाती हम चाह पानी पी पाई, मोटकी जौन तू पसंद किया है। जब हम बियाह देखे गएन यह दहिजरवा के पुतवा से, कहे, "ना, ना रे बनवरिया ना, नहीं नीक होए, मोट है, काम ना कर पाए, हमें तुहें भूखे मारे।" पर नहीं, अरे अम्मा बिहवा कराई दियो, नहीं सूखे यस रड़ुआ रही जाब हम। यही सूखे तोसे ज्यादा सुखी हुइहैं, पर तू दुखी हयो, कुत्ताऊ। अब हमसे चाह ना पूछो कि अम्मा पीऊ कि नाय पीऊ, कि तू पायो कि नाय पियो। जाओ चूल्हे भार के तीर, हम कौरा बारे हैं, हमरे जाड़ लाग रहा, तापत हन। आयो तुहूँ बैठ के तापो, जब जून हुए चाय मिले तब पियो, नाय बैठा रहो। बड़की जीजी, ये बड़की जीजी। आए गइन दुई जनी, एक कान्हा एक कोढ़ी, राम मिलाइन जोड़ी। आए गइन मोटका भतार काटी के सखी। आओ, आओ बड़की जीजी, तोरे गोधनी गथथिन। आओ यहीं बैठो, आओ कौरा बारे हन, आओ तापो। आओ, आओ ललका दखिनहा, आओ बैठो, हम वत्ते चला जाइत, आओ बैठो तापो। अरे अम्मा, बहुत नीक हो, आज बहुत जाड़ है, जैसे ठर्रत है, कौरा ओरा बारे हो, बहुत नीक हो। हाँ, हाँ, तुही लोग खती बारे रहन कि एक मोटका से बतुआबू तो जड़ाई जाबू, तो बारे बारे रही तो आराम से बतुआओ। ललकी, का बात है यार, लागत है बूढ़ा क पारा गरम है। कौनो बात होई मोटका जिज्जी, कौनो करम कांड किहा होइहैं। का गोटैया चढ़वाए दुनो जनी बतुआत हियो? नाही अम्मा, कुछु नाय बतुआओ जात, बस ये कहा जात है कितना जाड़ है दादा। हमरे जिज्जी कहूँ नाई देखात हिन, यहाँ आग बरत है, तापे नाई आई। तोहरे जिज्जी 5 बजे से ही चाह बनावत हिन, चाह बनावत बनावत बज गए 6, घंटा 1.5 घंटा होई गा, अभी मुँह ले चाय नाई गए है। तोहरे जिज्जी उरिंद करत हिन हमार घर दुअरवा उरिंद। अरे अम्मा, ये सना बोलो, जिज्जी कौनो टहल बूते में लाग होइहैं अम्मा। एक ठो तू सूर्यमन है, वो एक ठो तोहार जिज्जी सूर्यमन है। कहाँ है वो छिंदगड़ऊ? कहाँ है वो तू? हाँ? का भे मोटकी, का भे, यही कौरवा के लगा हन। रुका रहा, रुका रहा, आई थब्बा कौरवा का गया, तोरे मुँह में खोस दियब। ये अम्मा, ये अम्मा, मोटकी का भे, बहुत कसके रिसी परी है लागत है, अब लागत है मारो खाब का। हमसे ना पूछो का भे, जब देखवरिया में लेके गए रहन, कह रहा अम्मा वो के, अपो के, और धइ के फुआक दियो रहा। अब हमसे का पूछत हो? हड्डी गड़ऊ, खाओ मार। लागत है ललकी, अब्बे बड़बा होए, अब्बे बड़बा होए, अब्बे इंजॉयमेंटवा होए जाए। हाँ जीजी, हाँ, सही कहा थियो, चुप्पे रहो, कुछ बोलियो ना। हे, ऐसी देखो तो। ये का भे महाराज, काहे इतनी भड़की है ऊ? दहिजरू पूत नहीं कहे, जब बियाह नाई हुअत रहा, तब कहो हमरे बंगला है, गाड़ी है, गैस है, सिलेंडर है, घर है, दुआर है, और बियाह के लेके चला आए हो, और तोहरे कुछ नाई है, कौनो बूत नाई है तोहरे। एक और मेर ना बोलो मोटका। का भरे मोटकी, काहे ते बरी हईस? तू चुप्पे रहा बूढ़ा, नहीं तुहे गाय गाय गरियाइब हम। ई का कहा थे जीजी, गाय गाय गरियाइबू, ऊ कौन मेर? तो हले सुनो। अरे तोहरे कारण हम नैहर गए छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तो कहो हमरे महला दू महला, तब तो कहो हमरे महला दू महला, तोहरे तो नाही झोपड़ियों के बूत, दहिजरऊ के पूत, दहिजरऊ के पूत। तोहरे कारण हम नैहर गए छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरे कारण से नैहर गए छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तो कहो हमरे बागा बगैचा, तब तो कहो हमरे बागा बगैचा, तोहरे तो नाही नेबुओ के बूत, दहिजरऊ के पूत, दहिजरऊ के पूत। अरे तोहरे कारण हम नैहर गए छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। अरे तोहरे कारण हम नैहर गए छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। अरे अरे तब तो कहो हमरे हंडा बटुलवा, तब तो कहो हमरे हंडा बटुलवा, तोहरे करहियो के पनियो गे टूट, दहिजरऊ के पूत, दहिजरऊ के पूत। अरे तोहरे कारण हमर नैहर गे छूट, दहिजरऊ के पूत, दहिजरऊ के पूत। अरे तोहरे कारण गए नैहर भी छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। सुनियो बूढ़ा, सुन लियो, अघानी कि नाही? अघाए तो गएन मोटका, पर अब तहार खैर नाई है। ये ललकी दखिनही, तै कुल इहे पुरवावे चली आई रही का? फोनवा से बदे बदे रही का? भाग जाओ हमरे घर से ना, अब झोटिया डारब तोहरे लोग का भतार काटिन कहूँ का। भिनही उठी उठ दूसरे घर का चुगली चपाटा सुने चली आई है, चाय पानी मुँह न धोई है। अरे बाप रे बाप, अम्मा ई तू कैसन कहा थे? हमरे लोग तोहरे घर का चुगली सुने नाई आवा गए रहा। तो का यहाँ बरिया फुलौरी छनत रहा जौन तू चली आ रही हो भिनवा भिनवा? जाए दियो अम्मा, अब तू बहुत बोलत हो, हम चली जाइत है। चली जाओ, वहीं तहार इज्जतिया है ना, अब झोटियाए डारब भतार काटी न कहूँ का।